मम्मी। का? एक लड़का रहन, अनिल सर जी रहन, जब देखा तो मोबाइल में बतियात रहत हन। अच्छा। उ लड़कवा एक दिन गुस्सान का कहता, "अब आहे तोहका सस्पेंडो करवाई देब।" डीएम के बोला, सस्पेंडो करवाई देब, बहुत गलत है। अरे, अच्छे लड़के डेरान नाहीं ना। हाँ, नाहीं डेरान, फिर ने, हाँ। सर जी कुल लड़कन गए बताइ देहेन, तब गए ने, सर जी गए पकड़ेन, कहतेन, "तोहरे बाप के हवे, सस्पेंड करवाई देब।" ऐसे बोला रहे? हाँ, कुछ बोले नाहीं। तब बूढ़ऊ मास्टर सर ना कुछ बोले न? नाहीं, ऐसे ओका नाहीं देहे, नाहीं देहेन ना, तब उ गुस्सान ना, कहे दिन भर सुरती सुपारी चापत रहत है, तनी से मोबाइल ना दे सकता। ना, सर जी ना बोले तो सुने का बोली ना, दे दे मोबाइल, दुलारत है लड़कन के। ए, डीएम सस्पेंड करवाई देते तब। अच्छा। हाँ, और हो, जौन है, हाँ, वाह, हो, अरे मैडम का करिए, उन तक कमात है 1 लाख, लड़कन के सही पढ़ावे का नाहीं। एक दिन डीएम मैडम बताए पड़े। एक दाई ने तू बताई देबा? हाँ। नाहीं जाए। हम ऐसे कहे मैडम जी काम दे दे, ऐसे सोइ गए। कुछ मार के। नींद आ गई रहत था। काऊ करे, उहे एक बोतल पानी डाल दे होती तब उठ जाती। तो डाल दिए होता ना, जब जानत रहा पानी भरा तो डाल दिए होता। हाँ, डाल दे पढ़ावे लगती। वो लड़की वैसे बोल देते मास्टर के। और का? हमरे स्कूल में दिने कौन लड़के ना आई, था सही है। अरे कौनो सर जी, एक ही सर, बाकी तीनों जने सही हैं, है सुंदरी मैडम और बूढ़ऊ सर जी सही हैं। अच्छा। हाँ, तो सर जी, और हर सर जी अच्छा अंग्रेजी पढ़ाई लेते हैं, और अशोक सर जी कायदे सवाल समझावत हैं, मैडम जी पाँचों विषय हरदम अच्छे से पढ़ावत हैं, और उन सब तो मोबाइल ही देखत रहत हैं। का करबा, वही दिन भर मोबाइल चलावत हैं, का पढ़ाएं? तू अपन पढ़ा करा, किताब कापी अपन लेके। नंबरवा लिखा बा उस डीएम के। हाँ, एक दिन हम नंबर लेके आए ना घरे, तब लगाऊ देते हैं। कह दे, "डीएम साहब, हमरे स्कूल में पढ़ाई नाहीं होत।" तो डीएम कहाँ तू नंबरवा रखे है, जौन फोन लगाई अरे, वही लिखा बा। स्कूलवा में? हाँ। ना लिखा हुआ है, हम हेर लेत हैं, जाए दे, ऐसे काहे करबे? हम बहुत बड़ा वैज्ञानिक है। अरे, बहुत बड़ा हम वैज्ञानिक है, घास वही रहा ना, पानी दे बड़ा होइए। हम ओका खोज के भी पानी देके बड़ा होइए। तब डीएम लगे फोन किए रहा, पर डीएम से बताए होगा। नहीं, हम खोज करे ना, पानी डलते मान पेड़ बाढ़ गया था 5-6 दिन में। अच्छा। हाँ, तब उनका सबके ना एक दिन अब तोहका लग चली, तब पापा के लग चली और तोहका। तब हम का करब वहाँ? अगर कुछ न करिए, डीएम लगे फोन लगाए तब। चलो ठीक बा, चलो। हाँ, कुल नंबर लिखवाए हैं ताकि लड़कियन बताए दे फोन करके डीएम से, जहाँ पढ़ाई नहीं हो। एक दिन अशोक सर जी बताए पड़े, जब के ना रहे ना, हाँ, तो लग जाए बताए दे, तब सर जी जइहे ना निकाल दे। ऐसे एक बार कुआरी टूट गया रहा, उनका कुआरी तोड़ दे रहन स्कूल के, सर जी कहन बनवाई दे, लोहारे से नाई ते ना पैसे लेब, 2000 लेब और स्कूली से अपने हटाई देब। तब का कहें? हाँ। का? तब बन गया कि ना बे? तब एबे कहाँ बना बा? ई कुल झमेला तू जिन लेवा कर अपने ऊपर। तू अपन पढ़ाई जावा कर, पढ़ के अपन आवा कर बस। तब कैसे कुल लड़कों घुस जात? ऐसे कहे तो सब सोची कि आज से भैया तो मालिक हो गया हम का स्कूल पे। अरे ऐसे मत बोला कर। हम वहीं बैठा रहे, गन मारिन जवन ला देखिए, मैडम जी के बच गवा का मोबाइल, यो भाई गिर गवा, फूट गया था। गुस्सा नहीं 1 लाख के मोबाइल खरीदे रहे, हमारे वो टूट गया। गुस्सा ने नहीं, गन मारिन देखिए पे लोहना टूट गया। कुछ बात रहा हो तब कि ऐसे थोड़ी बात ना आए रहन डीएम साहेब, काटन है, सब लोग शांत रहो। मार देहन अच्छे से चला गया वो, जौन तन बचा रहा। दसिया? हाँ। तो का गोड़वा टूट गया हो? तो और कैसे बैठत गन से?